अच्छा, पूरा काम होइ गया? हाँ, कुल काम होइ गया। जा फिर घरे, टाइम होइ गया भैया। टाइम तो होइ बाटे, गोड़ो न दबाबू? नाही भैया, हमार मसेधू जान पाई, बहुत बिगड़ी है हमका। अरे भौजी, जानत हू, जहाँ जहाँ हम काम करे जाइत ना, सब गोड़ दबावत हिन, मूड़ दबावत हिन, हाथ दबावत हिन, बहुत बढ़िया हम दबाइ लेइत ही। नाही भैया, ई सब काम हम ना करब, हमार मसेधू जाने पाई, हमका बहुत मारी है। अरे बहिनी, बाटू हो? बताओ बहिनी, का काम है? तोसे एक ही काम रहन है। अरे बतउबू कौन काम आ? सुने है तू मनसेधू भाड़ा पे देत हू? देत ही तो लेबू का? हाँ बहिनी, लेक त बाटे, बहुत जरूरी काम है। हाँ तो काम बतावा जल्दी जल्दी। पैसा लाई हू? हाँ, पैसा त लाई है, कैसे देत हू? कैसे घंटा है? अरे 1000 रुपये घंटा है। बहुत ज्यादा लेत हू, 1000 रुपये घंटा। काहे न ज्यादा ले, उतना कमौत करावत हू ले जाए के। चला ठीक है, तब बतावा, बाटेन अबे समय पे कि नाय घरे? अरे त घरा बाटेन, कहाँ जइहीं? उन्हीं से त कमाई भी हमार चलत बा, रोजी रोटी चलत है। हाँ, चला ठीक है, हम बहुत काम रहन, हम कहे देत हू, चली देखी, और दू जगह ही गई रही, ओसही त मना कई दिहिन। अरे त हमार धंधा जौन है ना, तगड़ा चलत बा, यही नाते हमरे लगे सब आवत हैं। कहाँ गया हो? आवा, लागत खाना वाना खात हैं। का हुआ है? अरे आइए, ले जाए। अरे तो एकदम पागल है, हम्मे मुरई गाजर समझे बाटे, जेका नहीं तेका बेचत ही, ले जाए। नदी गाड़ू, तू कमावा धमावा ना तो और का करी, हम अपन घरे धंधा खोल दी नहीं जा। पगलान है ने, रोज भेजिए, हम जाब ना तो इतना खटावत जात ही लिया जाए के। काहे ना खटाई? तोका जब परदेस भेजे तारे तो गया हा? कहा कि हम ना जा परदेस, हूँ बहुत खटनी पड़े। तब जा। तब बतावा बहिनी, केतना देई हम? जे घंटा के ले जाओ, ते 1000 रुपये लेब हम। तब हम 5 घंटा के ले जाबे। हाँ, तो 5000 रुपये दा। 5000 पूरा लेबू? और का, ओमे से कम जिन करा, गिने जिन। जा, काम कई चला आ टाइम से, बताई देते ही, रच्चो लेट ना हो चाही। हाँ, ठीक बाटे, आ जाबे। हाँ, जा। तू तो भैया सब काम कई लेत है। कुल एकदम ऑलराउंडर है, सिखाई दे हैं इन्हें कुल। हाँ, पूरा काम करा, चाहे गोबर पानी करावा, चाहे गोरू बछरू चरावा, चाहे घास छोलावा, चाहे खाना बनावा, चाहे कपड़ा लत्ता धोवावा, चाहे बर्तन मजवा, कुल करत हैं। तब तो सही है, एकदम हमरे काम के चीज है। हाँ, जा। चला भैया, फिर चला। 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 अरे, कहाँ जात है? अब भाड़े भेजे हैं, वहीं जाते, कहाँ जाए थे रोज? गजब, गजब धंधा तोहार मेहरारू फाने, मनसेधू भाड़ा पे देत हैं, सोचा। अब का करबा, बतावा? अबे तक हम सुने रहे, ठेलिया भाड़ा पे जात है, गद्दा रजाई जात, खटिया जात है, टेंट के सामान जात, भगोना जात। तू कवन ठेलिया भगोना भा जौन जाता भाड़े पे? अब ओनहिन त का जानी कहाँ से देखे हइन भाई, कुल करत हइन बाबू, अब का बताई तोहसे हम। का बतउबा का, जब न जावा बहरे कमाए धमाए, तू अपन धंधा नया नया चुने बे। अब ये सब जानता ले, यहीं खटइहैं, जितना मन उतना खटावत जात हैं। जब परदेस जाके न खटबा, त यहीं खटा फिर। केतना देरी बतलाबा भैया, पैसा दी नहीं, चला। तोहार लेट होत बाटे है। अरे और का, पैसा गिने ही 5000 रुपये, समय लागत बाटे। अब यहीं तू बिताए देबा त हमार कमवा कब करबा? तोहरे घरे करवार नाई है? नाही चाचा, हमरे घरे करवार नाई है, हमार आदमी परदेस बाटेन। हाँ। त सुने है भाड़े पे देत हिन, त हम कहे चला देखी, त आए है बात करे, कहिन लई जा बहिनी, त देहे 5000 रुपये नगद दी नहीं। त लई जा जल्दी खटावा फिर। हाँ, त उहे सोचत ही ने। तो जा लइके। चला ठीक है, चला जल्दी काम जा। करा तुमका। चला। चला। देखत हा, ई सब गोबर साफ करे के है, का उठाए के लइ जा घूरे बहाई दे, और ओकरे बाद धान के खेत बा, ओका निरावे के बाटे, तब चूल्हा बर्तन करे के बा तोहका, बर्तन धोवे के बा, चूल्हा सैते के बा, एका करे के बाद हमार साड़ी, ब्लाउज, साया, एका पछारा, फिर चल के हमार गोड़ हाथ मूड़ दबावे के बा। हम गोड़ हाथ मूड़ न दबाउब, बताई बात सफा। काहे? और का, हम मेहरारू न गोड़ दबाई, न साया लुगा हम बिल्कुल न पछारब। पैसा दे के ले आई है, फ्री में ना ले आई, 5000 रुपया गिने ही, ठीक है? अरे तो गिने हो घरे काम करावे खातिर, तहार चलब साया लुगा धोब और गोड़ दबाउब हम। तहार मलकिन कहे हइन सब काम करत हइन, ठीक है? वो पगलेट यही नहीं। पगलेट ना यही, जो हम ओकर पैसा दी नहीं, दाम दी नहीं भैया, तो ओकर करे के पड़े, ठीक है? एक पहले साफ करा, जाके खेते में करा, फिर आके हमार चूल्हा बर्तन करा, फिर ओकरे बाद हमार गोड़ हाथ दबावे के बा, कपड़ा लत्ता धोवे के बाटे। गोड़ ओड़ दबाई है मेहरारू, हम गोड़े ना दबाई कब, इनका से गोड़ दबाओ। का हो दीदी, केस नौकर लगवाए हो? अरे बहिनी, नौकर ना होई, हाँ। इनका हम भाड़े पे लाई ही। अरे बहिनी, मनसेधू भाड़े पे मिलत है? आजकल के जमाना में काऊ नाई मिलत है। तब तो ठीक है बहिनी, हमरे मनसेधू शहर बाटे, अब तो हमहू ऐसे खरीद लेबे, फिर लियाई और भाड़े पे काम कराओ। हाँ ठीक है, अगर चाहे तो बतावा। हाँ ठीक है, भले बताए दे तो अब हमहू कौनो काम रहे तो हमहू ऐसे लियाई लेकर भाड़े पे। जा चला जा, एनहु के हियाँ मार करे के बाद। अरे तो ऐसे कैसे चला जाबे? मेहरारू जहीं में पैसे नहीं तब जाबे, बिना बताए जब मारो खाबे हम। इनका घरे से जाए के परे, तोहका करे के परे, जानू। अच्छा। पैसे दई के जाबू, इनके मलकिन के देबू, तब वो ओहर से ऑर्डर पास करत हिन, तबे जात हिन। अरे बहिनी, पैसा लेत हिन हो? 5000 रुपये दई के लइके आई यही इनका। अच्छा, हम तो नाहीं जानत रहे भैया, मनसेधू बिचाए लागे। अरे तू का सुनता, तू अपन कमवा करता है, अबे तोहका बहुत काम करे के बाटइ। चली तब हम, तू कई कहू बा? हाँ, चला आवत ही। एका साफ कई के खेते में चला जाए, फिर ओकरे घरे काम करे के बा, ठीक है? ठीक बा। हाँ, चला। चलो, ठीक। जानू दीदी। हाँ। अब हम जाते हैं उनके घरे, उनके मेहरारू से ऑर्डर ऑर्डर लेके आओ, देखी का कहत हिन। तो पैसे वैसे लीने हो? नाही बहिनी, पैसा तो नाही ले दीदी। जानता हूँ, जइ घंटा काम करत हन, तइ 1000 रुपये लेत हन। अच्छा। हाँ, तो पैसे वैसे हो, पैसा लाई के जाऊ उनके घरे। हमका 2 घंटा काम करावे के है, तब 2000 रुपये लेही। हाँ, तो लाई ले, जानता हूँ, पूरा तोहरे घर के जवन काम कहबू, तवन कई देंगे। तब तो ठीक है, 2 घंटा में सब कराए लेब काम ओम। जा, पैसे वैसे के व्यवस्था कर ले, फिर जाऊ उनके घरे। ठीक। ऐसे छूछे ना जाए जाता है। ठीक है। चला, ठीक है। भौजी, हे भौजी। का हुआ छोटका, के चिल्लात है? सुने तू भैया के भाड़ा देत हू? हाँ, देत तब काहे के? अरे जानता हूँ, हमरे ही काम करे के रहा है, हमहू के सोचे चली, लियाए चली, 2-4 घंटा काम करे के रहा है। तोरे हाथ गोड़ नाहीं, तू कहीं नाहीं सकता है, मनसेधू के साथे नाहीं भेजित, मेहरारू आवत ही उनकरे साथे भेजित, ठीक है? अरे रच्चे काम करे के जानता हूँ कि नहीं आए? रच खोए चाहे ढेर खोए, भेजब ना हम। हे पतोहिए। का बाबू? एकदम बेशरम होइ गए, मनसेधू तो भाड़े पर ना। किथा के मेन बेशरम? कमान बेशरम का, चारों ओर जहाँ जाते कहत हैं, कहो तोहार पतोहिए तोहरे बेटवा को भेज देत भाड़ा पे। तो भाड़ा भेजत ही कौन लाज बाटे में? कमान लाज? कमाए जाता है। अरे सुनत हूँ, कमान लाज कहत हूँ, कहत हैं सब गाँव में मेहरारू कपड़ा धोवत हैं, साया ब्लाउज पीछा पछारत हैं, जाए जाए गोड़ हाथ मीजत हैं, ई बेइज्जती न होई? बेइज्जती न होई? तोहार साँड़ एस बेटवा बाटेन, परदेस ना कमाई जाए पावत है ना, घरे बैठ के चापत है। ना कमाई जाए तो ऐसे उल्टा पुल्टा काम करब उनसे। हाथ करब थैया, हमें पैसा कमाए के बाटे बस। हम सुने। का? उनका लिए तू चली जा बम्बई, वहीं भाड़ा दा, चाहे जैसन खटावा, केहू देखे न, केहू चीन्हे न, ना हमें केहू रहन दे। हमें जाए के होत ना, हम चली जाए, लेकिन वही ना दिगाड़ा ना जाए तोहार बेटउआ। जब तू जाबू, जाए पिछुआ पिछुआ। ना जाए, कहत हम शहर जाबे नहीं करब। तब तो हम ई धंधवा खोले ही। हो आई कि नहीं और आए पूछे। हे दीदी। का बहिनी? अपने मनसेधू भाड़े पे देत हू? हाँ, देत तो। अच्छा। ले जवइये का? हाँ दीदी, ले जवइये ही। पहले पैसे जमा करा, तब लेके जा। कितना पैसा लेत हू बहिनी? अरे, 1 घंटा के 1000 रुपये लेत हैं। तो हमका 2 घंटा काम है। हाँ, ठीक है, पैसे जमा कर, तू जा, तोरे खी भेज देब ना। ठीक है, भेज देब। हाँ, देखा, ई बिजनेस है, नया तरीका, नया दिमाग। अरे भौजी, हमरे वहीं भेज देना, कहत ही। नदिगाड़ू हट, चला जाने, एक झापड़ मारा, बोल्टी जामे घाय। तू चला भाग, चला मारू दे। हाँ, यहाँ के लिए हटा है। चला। काम आई है करावे। देखा भौजी। हाँ भैया। 5 घंटा होइ गया, बल्कि 1 मिनट ज्यादा ही होइ गया, हम जाते घरे। सुनो पहिले। हाँ। जा घरे, लेकिन तू काम बहुत अच्छा करे है। कपड़ौ लत्ता धोए दिहे, बढ़िया से गोबरौ पानी कइ दिहे, खेतौ हमार साफ कइ दिहे, और मूड़ देह गोड़ हाथ तो बहुत मस्त दबावत है तू। चला ठीक है, हमार मनसेधू जना परदेस ही है, अब जब हमका काम लागे तो ओका हम पैसा दे के लियाए आवा लेकर ना। ठीक बाटे, यहाँ बुलाए लो हो। ठीक है, लेकिन हम, मतलब कि जब बोलाउब समय से चला आवा करा। ठीक बाटे, आ जाबे हम। ठीक है, जा खाए और रहा कि नहीं, जौन खनवा बताए रहे रखा रहन किचन में। खाए रहे हैं, खनवा तो बढ़िया बनावत हो तू तो। चला ठीक है, कौनो दिक्कत ना आई भाई हमरे वजह से तोहका? कौनो दिक्कत ना भौजी। चला ठीक है, लेकिन जब जब बोलाई ऐसे चला आवा करा, ठीक है? ठीक बाटे। पैसे वैसे कमी नहीं होई देबे। हाँ, हाँ, बिल्कुल। पैसा कहाँ हो? बिना पैसे तो हमें भेजबे नहीं करे उ। उहे चीज ना, जब हमार काम तू बढ़िया से करे रहबा, हमका खुश करे रहबा, हम तोहार पैसा टाइम टाइम पे देत रहब। ठीक बाटे, तब जाते ही ने। ठीक है, ठीक है। काम खतम होइ गया आज के, चलते आज आराम कर लेबै। अब भियान देखे कहाँ ऑर्डर लेंगे, तब जाब भियान। हे। का हुआ है? ए, बैठा जिन, एक जनी के हम सट्टा लीने जाओ ना, ओखिया काम करे। अरे, तो हम ना जाबे, अबे 5 घंटा खट के आवत बाटे है, फिर जाई। कैसे ना जाबा? अब संझा के हम ना जाबे, हम भियान जाब, चाहे जहाँ ऑर्डर ले होबू। अरे, ज्यादा ना है काम करे के बाद, 2 घंटा काम करे के, 6 बजे चला आया। तो 4 बजे बाटे कि 6 बजे चला आया, हम जिए देबू हम मई? अरे, कैसे ना जियता? खाना पानी बराबर मिले जात बा, काम करता, और का चाही? बहुत खटावत ही, एको मिनट आराम मिलत नाई, तोहका पता बा? अरे, तो काम न करबत ना, का को जो बीमारी पकड़ ले। बीमारी पकड़ ले। इनका बतावा, हमसे बिना पूछे से सट्टा ले लेतन घरे। पहुँचे माने आराम ना करी, फिर भागी हम। एका मनावा कि हमरे घरे में लक्ष्मी बहुत आवत ही, तोरे वजह से। जाना, जा एक काम करा। कहाँ जाए बा, का करे हियाँ? अरे, जौन लल्लन बहू है, वही आए रही, जा। लल्लन बहू ही है। तो तोहे चली गए हो, तो हम ना खाली रहे हैं। हम का करे जाई? तू मनसेधू तोसी कराओ, जा। जा, जल्दी कइके आया। का भौजी? का भैया? गए रहे हमरे घर का? हाँ, गइत रहे। कौन काम बा, बतावा? इहे रेता भर के छते पे चढ़ावे का है भैया, फिर ओकरे बाद चरी काट के लियाए के बाल के हमरे भैंसी के कोट डाल दिहा, और ओकरे बाद हम चलते आराम करे, त आया त फिर और काम बताउब हम। चला ठीक बाटे, लेकिन रेतो बहुत ज्यादा बाटे, ये कितना 2 घंटा में ना होइ पाई। नाही, होइ जाए भैया 2 घंटा में। शैतान ही हम, होइ जाए 2000 में लिखा ले हो। और का? 2000 रुपये गिन के आए ही, तो हम कहे रहे हमका 2 घंटा काम करावे के है। अब ओका जौन करावे हमार। अब ओका तू जाना भैया। ठीक बाटे, जा हम चढ़ाए देते ही है। ठीक है। बतावा, इतना बालू धरा बाटे है, 2 घंटा काम बाटे है, एमे जाए 4 घंटा। अब बतावा, तहीं जा करे आवा करे, मेहरारू से एकदम अपने उबियाई के बाटे है, का ना, का जानी कहाँ से डाइनी के बताए देहे बाटे है, भाड़े मनसेधू भेजा। भेज भेज, जवन जवन खटैनी खटवावत हइन हमसे इन्हन, काउ बताई हम। होए 2 घंटा में जवन ढोवाए ढोब, ओकर बाद हम भाग जावे बिना बताए, अपन हेरिहे हुई, बता देब 2 घंटा होए के बाटे है। भौजी। हाँ भैया। बाल उलू चढ़ के बाटे है, और चरी उरी बाल दे बाटी, भैंसी को डाल दे है। अच्छा, पूरा काम होइ गया? हाँ, कुल काम होइ गया। जा फिर घरे, टाइम होइ गया भैया। टाइम तो होई बाटे, गोड़ो न दबाउबू? नाही भैया, हमार मनसेधू जान पाई बहुत बिगड़ी है हमका। अरे भौजी, जानता हूँ, जहाँ जहाँ हम काम करे जाइत ना, सब गोड़ दबावत हिन, मूड़ दबावत हिन, हाथ होथ दबावत हिन, बहुत बढ़िया हम दबाई लेइत ही। नाही भैया, ई सब काम हम ना करब, हमार मनसेधू जाने पाई हमका बहुत मारी है। अरे ओवर टाइम में जात बाटे, तहार 2 घंटा जौन होइगी ना, ओकर बाद छोड़ा। ई 2 घंटा से ज्यादा जौन एक्स्ट्रा करब ना, एकर पैसा ना लागे। नाही भैया, लेकिन हम मनसेधू से पैर, हाथ, मूड़ न मिजवाउब, ई सब काम न करब हम। न करबू? नाही भैया। तब ठीक बाटे, तब जात ही है। जा भैया। फिर काम लागे त बुलाए लिहू ना। हाँ भैया, काम लागे त बोलाउब त चला आया। हाँ, त पैसो जमा कर देहू। ठीक है भैया। ठीक, जात ही तब ना। जा भैया।